हाँ, चल, चला, देखी घरा मा का हाल चाल। आवा यार। अच्छा, यही बतावा यार, हाँ। ई खेतवा में जौन जरोइवा लागल बाली ससुर गई, वही से काट डाली ससुर के नाती। अरे खोल ससुर, तू जैसे फटफटावत है, ये खोलत ना। अरे खोल दे। अरे, कुछ देखाता है? का भाई? एकदम ताला बंद है, मेहर चरा हो। अरे बाप रे। देखो। यार ससुर की कहाँ घूमत रही है? कतौ बतलात होई। अरे ससुर, पहले ना बता, पहले का? का बतावे का? तू का हम? अरे हम, अरे यार, निकल जा, निकल जा, नहीं तो दिखाई मत पड़ जाए। जल्दी चल वो। कहाँ पर? अरे, ई साईं दाता के दरबार हो, अब एने जौन है भगवान के ना, साईं दाता के नमस्कार करे नहीं हो। हम ना जाब, और तुमका जाए को है तो जाओ। काहे खातिर न जाबो हो? नहीं, हम ना जाब। चले के पड़ी तो चला हमरे संगे, बतावत है भाई, तो। छोड़ो हमका। हम कहा भाई, चल जा चुपचाप हमरे संगे हो। चलो। अरे जल्दी आओ। कहाँ के चले जात हो? बंदगी दाता जी, बंदगी। अरे हेने आगे बढ़ जा, कहा नहीं का बंदगी करे दाता के हो। किसके करे? अरे दाता बैठल हैं, दाता के बंदगी करा। दाता दर्शन दिया राम से, बहुत दर्शन खातिर बाप से। दाता आज भाव भजन सुने के मन करे, तब एके लेके आ गई है। संत मिलन को जाइए, तज ममता अभिमान, जो जो पग आगे धरे, कोटिन यज्ञ समान। सत साईं, सत साईं। दाता, ई एके, मतलब, एड्रेस वेड्रेस बता दी हमके। हाँ, एड्रेस है। ये जो है, यहाँ पर हमारे गुरु निरोगी सादाता ने भजन किया है और यहाँ का जो गुरुद्वारा है मिल्कीपुर करौंदिया जंगल, वहाँ पर सत्य साईं दाता का बहुत बड़ा स्थान है। एके पूरा पता यही है जो ना बतौले है ना। ठीक बाटे। बच्चा खुश रहो, बच्चा खुश रहो, बच्चा खुश रहो, बच्चा खुश रहो, आशीर्वाद हो बच्चा। अरे दोबारा आशीर्वाद दे देने दाता हो। जय हो दाता की। और दाता हमके अंदर लेके चला। चलो, चलो, चलो। चला हो, चला। चलो, चलो, दाता के दर्शन। इतना मत मारा करा ना, चबाटा मार दे पीट के। अरे चल वो भी होने चोटिया रे, जीने लगा हो। कहाँ जाई? अंदर चला। ए, मार दिए मुंह का, चल उधर। चला है। हम ना जाओ। अरे हम कहा था चला हो। हम ना जाओ। अरे चल वो यार। इस ससुर में है, का करी? चल रे, जल्दी चल। कहाँ के ले जाई हम? अंदर चल, लेके बा, कहा था चल। हम ना जाब, साधु सुन। ए, मरिहे मत ना, मारे चबाटा खींच बा। अच्छी जगह है, नहीं, कहाँ के? कहा नहीं चल, रुकी ना हो। कहाँ ले चला था? अरे साईं दादा के दर्शन तो कर लो यार। तू साईं वाईं का मानो, हम मानित नहीं कुछ। ना चलबू? हम ना जाब। ना चलबू? नहीं। क्या? बन बिलारा तो मुड़ी हटाती, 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 हटाती करा थी। तो फिर चले के पड़ी हो, लेके चलो, हम जब हो जाए, देखा जाए ससुरा। आज कुछ भी हो जाए तो हम दर्शन करा के हम ना जाब। काहे ले चलबू? भैया मार दे रे, कौन है रे? ये बुढ़वा से। ओ। सही हो जाओ। कौने साधु संत के लगे है झगड़ाऊ लाया, जल्दी हाँ। हैं? हाथ निकाल, हैं? हाथ निकाल थोड़ा। अरे भैया, गलती हो गई हो। देखात नहीं, नहीं, यहाँ बैठे बैठे सब कहीं कहीं। अरे, दर्शन करावे खातिर लेके आई बानी। तो दर्शन करावे के चाहिए, तो ठीक से करावा जात कि बाबा के ऊपर दर्शन करावा जात। एकदम रातू भर बोला कहत हई। मत बोल, उनके ऊपर पटक दी, हाँ, हमका नहीं। अरे ससुर के नाती, तू कैसन के भक्त होगा, पहिर पहिर के दर्शन करे आई हलो। यही से कहत रहन के बा, कैसन के धोती पहिर के। अरे, ए दादा हो, दादा कहाँ गइले हो? दादा, दादा, कहाँ गए? बहुत मारत है यार। ये और रहा। कूटे जा। पहले हम पूछ आइए उनसे। जाए नहीं जाए, मार सारे वहीं पड़े। ए, छछूंदर का से मुंह, वहाँ जाऊन है, हमका लाए ही ना, खड़ा करी। दाता? हाँ। उनका आप बुलाए हैं का, जो आए हैं? हाँ, हाँ, हम ही बुलाए हैं, हम ही अच्छा, बुलाए। पहले बतावे के रहा, उनका बहुत मारी ना भाई हम। अरे यार, बहुत भाई गलत काम करे। अरे हम बैठे हैं ना, सत्साई करत हैं ना, हमरे ऊपर फाट पड़े हैं। अरे तो सार फिर ये तो समझदार नहीं, समझती नहीं कुछ, इनके समझ में कम आवत। बुला ले उनका का? हाँ, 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 बुला के ले आओ, बुला के ठीक, हम लाई तो बुलाई। नाती अब की आई ना, मार देब चबाटा मूत मारी ससुर। वही तो ना, तो तू मौका करा है। गेट के अंदर साधु संत के लगे आया हो, अब तू आउते रह, आउते, हमका तू काहे लेके आया? अरे तो का आवत नहीं रही। साधु संत के दर्शन न करे लुका हो। हमका अच्छा लागत नहीं। लागे ना लागे, का करे तो हमसे। हाँ, यही है ना? हाँ, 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 हाँ। चुपचाप खड़े हो। खड़ा बानी दाता, देख ससुर काने कान दो तीन तबड़ा बजा ले। अरे हमारे यहाँ के भाई ये भक्त हैं। तो वही तो बोलता है ना भक्त हैं, भक्त हैं ये हमारे यहाँ के भक्त हैं, हमारे चेला हैं। तो यहाँ हमें पे फाट पड़ा। अरे ससुर, देखो तो दादा ससुर बहुत मारा था। क्या करा रे? वही में जाऊँ तो चले जा तो धंसा। दादा, आप देखिए, हम जाते हैं। हाँ, हाँ, तो काम है, हम कहीं जाए। जा, जा, जा। ये तो नहीं, मार, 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 अरे, डाल के दे। जा यार, ठीक, ठीक, जा, जा। चलो, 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 चलो। बहुत तेज मार ले भाई। आवा हो, चल जल्दी यार। आवा हो। अरे ससुरा गेट पकड़ के खड़ल बाटे रे। कौन है बे? कौन है बे? अरे वही है, होने से जान बानी ना। होने से आया है तो यहाँ घुसे कहाँ चले जाता है? अरे। बंद। सुन तो जरा। लेके आवा तो। अरे जल्दी आवा यार। ससुरा एक तो फूल न ले ले रहा नहीं, एक थबाड़ा और लगा दे। तो उठाई नहीं लाए था। आ गया? फूल, फूल लेके आइल बानी। अरे फूल लेके आइल बानी यार। फूल लेके आई हैं। फूल लेके जा, हमको बंद नहीं, नहीं, घुस जाती है। बाबा। अरे ई ससुरा बाबा ना हो। बाबा। हाँ, बताओ। सुनो। बताओ। कहाँ जाई? जी, जा ऐसे, ऐसे, ऐसे घूम जा, ऐसे, ऐसे बगल, बगल। ये ऐसी लौट के, ऐसी। ये भी नहीं हो। हाँ, हाँ, लौट के आओ। अब चोर कहाँ के गइल बा भाई रे? अरे कायदा वहाँ बोले। जा 10:30 मिनट। चल। चल आओ। अरे चल, भूख होने जात हूँ। एक ही पूछे के बाद ना तो ससुरा होने खड़ा बा। अरे आवा हो जल्दी। ससुरा है नहीं बाटो ना। अरे का करत हो? ये घरे में पानी भरे के काम आई हो। लोन ले ले बानी तो पानी भरे के काम आई ना। जा गड़ा उड़ा। चल, पानी, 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 पानी। तोरे ढोकासे लाग रहा। अच्छा, जल्दी चला ना तो वो धार्मिक जगह पर चलो, कि यहाँ लपर झपर जी तोहार का। अच्छा, वो कहाँ गइल जो नहीं रहल, चल, चलल जाई ना बस ससुरा। चलो। आवा हो। अरे आवा हो, जल्दी आवा। साईं सत साईं। सत साईं, सत साईं। बार बारंबार, बार बारंबार। चला हो जल्दी चला यार। हाँ, ई बतावा, दादा के दरबार में मजा आवलस कि ना हो? बहुत आनंद। बहुत आनंद आवल ना। चल, अब चलल जाई घर के। चल। अब चल, अब चलल जाई। देखा ना करता तो रखवाल कहूँ हेने होए तो तू फिर दुबार तमाचा लगा दे। का बा हो यार, अब तक हो के आ गई नहीं हो। सब बढ़िया है, अच्छा है? बढ़िया बाटे। मजा आई? बहुत मजा आवल। मन लगा कि फालतू, फालतू में बैठे रहे सब? ना, मन लागल। मन लाग है ना? बहुत बढ़िया मन लागल। क्या डरा था इतना? अरे ससुर, तू जब देखा तबार तबार मारत रहेला। चला ठीक है। देखा भाई, मारा ना करो। अरे मारब ना, वो भाई ता कमवे करत है, तब हम का करी? बिना बताए हियाँ घुसे हैं अंदर। हिन्ने जौन आवेला, तू सबसे पहले मिलेला ओके। हाँ, पहले हमें मिलबे। ई बतावा, तू हमहिन के यार ढोल लगा कि और कबो केहू के चबाटा मर ले बड़ा हो? जे जे जबरदस्ती घुसत है, हाँ। सबको मारी जान ली। ए, तू हिन्ने आ जाओ। सुनो जी। अब बहुत बेधर मारी थे। अब तू हमका हाथ लगा दे तो कूट दे सारे का। यही खातिर हमके इतनी देर से मारत रहला। जा, जा। यही खातिर मारत रहला। हाँ, बताओ। यही खातिर मारे। हाँ, अरे हम जान गए तू यही खातिर हमके मारत रहला है। ए, हेने यार, हेने यार, मार मार जूता तोड़ हम घर में टाइट कर देही, बताइए।